आज हमरे गोरू बिधि कुछ ना मिला बा, चलत ही यहीं से काट लेब, हमरे गोरू बिधि हो जाए। पता न के बोए बाई, जल्दी से काट लेत ही, नाहीं त अबे कोनो आ जाई, देख लेइहीं, हमार बेइज्जती हो जाए। जल्दी से काटी। अबे केहू आ जाए, जल्दी जल्दी। ए, केकरे घरे कहू बहिनी, गजब सहरात बा। देखात ना यही केकरे घरे कही हम। केकरे घरे कहू त बताउबू? नाहीं पता बा। केकरे खेतवा में तू काटत हुआ? तोरे बाप के खेत ना होई? नाहीं, तोहरे बाप का आई हो, आई हो, काटाई भी हम हो, देख हमार हमार है, हमार खेत है। तू काटबू जबरदस्ती? हाँ, काटब। चला भाई, हम तोका बताइत हो। ए, देखा, हमार चरी काटा यहीं बोए आई जैसे हो। बावन बिया बोए ले हो, तू आई हो। हमार दइ दुहू। हट के चली जा, बताई देत ही। हियाँ लावा हँसी के तसला। हियाँ लावा। हमार है हँसी के तसला। ये हँसी वाला मुड़ के काट ले, बताई देत, अपने बाप का हमार दइ दे। तार बाप नाहीं खरीदे रहा। नाहीं त आइयो तू अपने बाप के बिया हम काटाई हो, तोहार बाप। हमारा यहाँ खेतवा बहुत ज्यादा जिन बोला। तोहार है? हाँ, नाहीं तोहरे बाप का है खेतवा। केकरे घर कहू बतावा? पता नहीं, तोहरे बगलिया में तो रहत ही। हमारे बगल के रहत हो? और का? हमार ते अकेल घर बाटई। अकेल घर बा, अकेले रहत ही। केकर पतोह हो, एका हमें बतावा। केकर है, तोहर बगलिया रहत ही, तोहका पता होए के चाही ना। हमारे बगल के कहते केहू बा नाई, बकवास जिन कर, बता देत ही। बकवास करे, पहले लावा हमार हंसिया और खुरपिया। दे दू। किस तू झगड़ा करत हुआ? हमार चल भैंस। ऊपर से लड़त हुआ, भैंस होइ जाए, तोहार खानदान भैंस होइ जाए, तई होइ जे रे। तई हो जी, तोर खानदान हो जाए भैंस। हाँ, लड़त ही कुकुर। कुकुर होइ जा तू काहे ना? कुकुर जैसे भौं भौं करथे ना, वही तई यही भैंसिया। हाँ, हम भैंस है, तू का हुआ हूँ, साँड़ा हुआ? तू गदही है, बहुत ज्यादा जिन बोला करा। चलता है अब्बे और चली तोहरे घर, तोहरे बाप के लगे, तोहरे ससुर के लगे, तोहरे भतारे के लगे। नहीं निकलत हो, तार खेतवा थोड़ी ना है, बहुत ज्यादा बोलत हो। नहीं, तोहरे बाप का है हो। नहीं, बाप पे मत जो, तोहरे बाप का है। हमका मारू जिन, बताई देत ही। मारू जिन, बता दे दे काली माई। ये देखा, बहुत ज्यादा इनकर जबान चलत बाटे हो, हमरे खेत में कटता हुआ ही है, ऊपर से लड़ता हुआ ही हो। चलता ही अब। तोर मुँह ना जर जाए करियंडी। करियंडी बोलबो तबे मुँह ना तूर दे दो ना। भैंसिया मोटकी, अब बोला। खियावत हुआ मोटकी भैंसी बनाबू? हाँ, हम खियावत है, रोज ना खियावती। हाँ, लड़त नहीं, माई बन गई है वो। तू नहीं माई बनी है, बहुत ज्यादा जिन बोला करा। चलता ही अब्बे ओरहन लग चली थे तोहरे ससुर के लगे। जा तू ना, के रोके जा, नहीं तो हमार चरियो दई। तसला उसला कुछ नहीं दे। हम बताते हट के चली जाओ। हम देब ना, ये देखाओ चलता ही। देखा तू ना, हमका घरे जाए दे। तू पहले बैठा, अब्बे हम बोलाए थे अपने आदमी के। आ तोका जाए नहीं देब, हम बताई देते ही। तोहर चाहे घरे वाले आई पूरा फैमिली, लेकिन तोका छोड़ब ना हम। छोड़ब ना मोटकी। हाँ, मोटकी, मोटकी जिन कहू, बताई देता ही। आई, आई हो, यो देखा, अगर ना आई होई तो आज हमार पूरा चरी साफ होई गयो होत ही। अखिया में साफ कर देब, समझो? ओ, हमार ज्यादा बोल छोड़ दू। ना छोड़ब ना, तू बे हमार उंगलिया कैसे मोड़त ही? हमू से मोड़ब। हाँ, अब है छोड़ दे तो काटे लगू हमार चरी हो, देखा हो। आई काटा। काटे। ओ देखा अपने मन के भैया ही है। हमार चरी काटब का, का लेबू? हमार तबे खीरा काकर, जवन सब्जी उब्जी बोई थे, कुल तोड़ के ले जा चट्टिन कतहूँ की। ते अभी चोर। तोर बाप हमका नाहीं खियाब चट्टिन का। हाँ, नाहीं बाप खिया बाटे तबे तो आवत हमारे खेते में खाए। छोड़ दो का दे मोटका ना छोड़, ना छोड़ब कहत ही ना। आ तोका रुको, अब्बे लिया चली थ, अब्बे लिया चलब हम तो बता। आ, मन ना, ना। ना, ना, ना। आ। रोज रोज तू चोरी करत हमारे खेते में ना। आज गोई तो, आज गोई तोहर कसर निकारब हम। चला हम बर्तन मजवाओ, भैंसी गोबर कढ़वाओ, खाना बनवाओ, कुल करवाओ तोहसी। अब्बे चला यही तब तोहार बुढ़ऊ उड़ऊ ना छोड़ब ना हम तोका जा। अखियाँ निकाल ले, बहुत ज्यादा बोलता हूँ। तू कहाँ निकारबू? तोहार बापो नहीं निकारे, ठीक है? गलवा नोच ले, करियंडा माई यहू मेकअप इतना ज्यादा लगावत चला भाई, भैंसी गोबर तोहरे थोबड़वा में छोपित, चला तू। हम तोहरे भैंसी गोबर हम ना छोपब का? ये देखे इनकर इतनी जांगर हो गए, हमको मारबू? चला तू। मारब, मारब। चला तोहका हम बतावत ही। आ तोहार हम ना कुल कसर निकारब, चला तू। या देखा सोवत हइन, इनकर त केथऊ के चिंता ही नाहीं रहत है। हे भैंसऊ, हे। का हुआ है रे? दिन भर सोत रहत, एक थरिया खाए, खेत बारी नाहीं देखात रच के, के चरत बा, के खात बा, के काउ करत बा। के काउ करत बाटे? ये खेते में बोए के ही चरी, लीलगाह नाहीं परा बाटे ने। हाँ, लीलगा नाहीं, बड़का है, लीलगाहिन परी रही। का, ई खात रही है चरिवा? हाँ, खात नाहीं, एवा काटत रही। नाहीं भैया, काट के रखा रहा, तब हम लेके आ गए। के काट के रखे रहा? पता ना। केकरे घरे कही तैया? पता ना। पता ना हो, काटत रहिन, पकड़ लेहे इनका हम। अरे ते अन्हरान बाटी, हवे चरी बाढ़ नाय बाटे, छोट छोट बाटे पेड़, काट ले जइते। कहाँ बाढ़ा बा, कहाँ? वह तो हमहू कहत है, कहाँ बाढ़ा बाटे, छोट छोट पेड़ बा, है? ए, बाढ़ गई बे। अरे केकरे घरे कहू है? आई हऊ है? पता न केकर पतोहू है, इतना लड़त रहिन हमसे, का बताई, हमसे झगड़ा कइले रहे खेते में जाना। एक नंबर चोट्टिन देखात हो सकलिए से। हाँ। एक नंबर चोर देखाता है। अब हाँ देखाब चोर, जबान कैंची की तरह चलत है तोहार हो। देखत है कैसे बोलत है। चलत है। काहे काटी त यहाँ तोर बाप बोए के रहा है? तोर बाप बोए के रहा है? हमसे ज्यादा बोली जवान रहपट मार सही हो जाबू अब हाँ। देखा लाज लिहाज नान मूड़ खोल के आई हैं, देख इनका। देखा ना, माई बनी आई है, कैसे लड़त है, लाज लिहाज बा नाई, पता न केकर पतोहू है। हमें लागत बेगधरवा के पतोहू है। अरे ससुर बेगधरवा ससुर चरी नाई बोई पावत है, हैं? भेजन तो है काटे खातिर। नहीं। तो काटबू जैसे मन हो तहे आलम चले जाबू, हंसी ले काट लेबू तू। आज एक काम करा, हे सुना, हाँ? आज इनसे ना भैंसी गोबर कढ़वावा, इनसे खाना बनावा, बर्तन मजवावा, लुगा कपड़ा जितना बाटे कुल धोवा, जब बेगधरा आई तब इनका पतो छूटे। हाँ, हाँ, कुल काम कराए घरे के, इनसे पूरा काम करावा। हाँ। तब पता चले इनका। आई हैं दोस्त का ताऊ के। चराऊ हम काटब और काटब। अब आहे काटबू, कटवाए देबो, चोरी के हन ऊपर सीना जोरी करत है नहीं। ए, नहीं। हमसे मुँह जिन बोला, जवान रहपट मारन सही हो जाबू अब हाँ। देखा तहाँ लाज लिहाज ना, संस्कार का नाम ही चीज ना कौनो। कलौटा भाई, तू चुप रह, मोटकी भैंसिया। नोटिया दबाए दे, तुम्हारी जाबू, समझ गयो? ऐसे दबाए दे। देखा तहाँ कैसे लड़त बा, वो नहीं आवत है। हे, हे, ज्यादा बात आवत है, अबे चोरी के हो गई, लड़त हुई है, चाय, चाय। हाँ, लड़त है, का कह लेबा? पता न केकरे घरे का है, केकर बिटिया है। अरे एकदम कंकाइन भई यहू है। तो केकर बिटिया? जैसे कटाई कुकुर आए खाए दौड़े, काटे दौड़े, उहे निहात बा इनकर हो। हमरे खेते बारी में आए के चोरी चोरी काटता हुआ, ऊपर से लड़ता हुआ ही है। इनकर जुबान इतना चलाई ले आग बा। रुको, हम बेगधर बुलावत है। चुप रहा। हे, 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 रुको, बेगधर हम बुलावत है, नहीं सही हो जाबो तू। चोराऊ तू चुप रहा, कि ऐसे फोड़ देब। अब आए फोड़ देबू, तमीज ना जाए कैसे बात किया जाते बड़वारे से। ए जेठाओ, तहर रच के लाज लिहाज बा कि नहीं आई तोहरे अंदर? आई है। कलूटा भाई, तू चुपी रहा कहता। बार बार कहबू त ना भाई, मुंह ना कर खा पोती देब, समझ गऊ? ऐसे पोत। देखो मारत बटई। आई है नहीं, दोस्त कहता हूँ के, साहू ना चोट्टी नहीं सीखे है। आ जा भाई, कल बेगधर कल बोल ले, चली, हाँ। अपन पियावा भैंसी के मोटवावा भैंस। हाँ? ए, करत है। सुगर एस मुँह नहीं, मैं, मैं करत है आई के। तू नहीं करता है सुगर एस मुँह ले करियंडा। अब भाई मारो ना सही हो जाबू। करियंडा ही रे हम, गोर है तो सी गोर है हम। देख ले। मेहररुआ एस करिया, तू करिया। और तू बहुत गोर रहू है। हाँ, देखत नहीं है। गोर है। गोर नहीं हो, छछुंदर एस मुँह बाटे इनकर। तब जौन कहा था। कौन सा मुँह बा? शेर है। हम, हाँ, हम शेर आबे की। हाँ, सही कहे। रुको, हम बेगधर बुलाए के लेके आवत है, तो ओका कुनवाए ते। इनका हे, इनसे काम कराओ, अपन गोड़ और मिजवाओ ते। हाँ, हाँ, चला, मिजा, मिजा, हट, अबे मारे उठा। दे। जा खटकी मिजवाओ। ओ, खटकी पे? हाँ। चला, ठीक। अखिया में दांत फोड़ दे, समझो? बैठ, ये मीज, मीज, मीज। ना आ, तो का ना मीज। जाए, जाए ना दे, मीज, मीज। छोड़ दो, कहत ही। मीजे कहत ही, जितना कही उतना ही करा। हमारे खेते में पूरा चरी काटी जा रहे चट्टिनियो। तू ना काटो। जैसे ये चट्टिनी से एकर पूरा खानदान वही चट्टा है। तू ना छोड़। हमार पूरा कोहड़ा सोहड़ा कुल तोड़ जात, लौकी सौकी, भिंडी सिंडी कुल, साग सब्जी जितना बोला कुल तोड़ जात। तू चुपे रहा। ज्यादा बोला जिन बताई देता है, या तोका जहर दे दे, खा ले, मर जाबू। लिपस्टिक लगा खाली चला थे। हाँ, तू देख जरा वैसे तोहरे जुहाता ही न होए, तो कहाँ से लगाबू तू? खावा थी। हाँ, देखावा थी। चला, जैसे बांधे छोड़ दो, कहता ही। ना छोड़ा। छोड़ दो। चल, घरे में तोका बानी, चल। आवा, हमार गोड़ मीजा। आ तोका हम जाए ना दे, बताई देते हैं। मीजा। मीजा तई कलौटी में ऐसे न टगी तो बन मर जाबू। मीजा तू। आ तोसे हम पूरा काम करवाओ, दरे खाना, दरे पानी देबू। करवाओ, कलौटी में बोला छिन तू। हाँ, बोले के ना। काहे चरी काटू? काटे ना हो तू तो आज सजा ना भोगतू तू। अरे हम काटे ना रहे। नाही, पकड़े ना होइत, आज तो पूरा हमार खेत साफ कइ डरतू हो। तबै त कही कि लील गहवा चरत का हमार खेतवा। अच्छे से। लेकिन देखत हई बड़की लील गहनिये चरत बा। ओ देखा, बेगधर पठाई दीन हन, बोई दीन हन कि जा पतोह काटे आवन फलाने वाले में। गुस्सा लागत। सही से मीजा, बताइ देत ही, होचबा जिन, ना त हमार टंगरी के टूट जाए। आराम से मीजा, आराम से बैठ के, बैठ के मीजा। कहाँ तू इतना मोट के नहीं। जगह कहाँ देत? हाँ, नहीं बैठे, हम देत ही जगह ना, मीजा, आराम से मीजा। हमार नहीं तो जानत हू, हमार गोड़ बहुत नाजुक बा, टूट जाए। ना, डुकवा, इतना मोटा भैंस भई है। हाँ, तो हम चाहे मोटाई हो, चाहे ना, तोसे मीजे से मतलब। जल्दी जल्दी मीज के ना, सुना, जल्दी से मीज के जा, हमें बदे चाय नाश्ता लेके आवा। लिला दे भैंसिया तोहका। पकौड़ी छान के लइए, चाय लेके आवा, पराठा, तुरंत। उठ जा। ना जाब। उठ जा, हमरे भूख लग जा। अब मीज ली ना, जा, तोसे एक कौदा में बैठे नहीं देब तोका, जा, काम कर, जा। ना जाब। कहा ताई उठ जा। न जाबू? हथवा पकड़ के हम लिया के चलब, एक जान ला। चला तू, कैसे न चलबू? आवा करबू, तोहार बापऊ आइ करिहीं। आवा, काहे चरी काटू है? हाड़! ओ! हाड़! इतना पड़ गया, एको बाल ना छोड़ी का अबकी बार? हम सोचत हई अबकी छूट गया तो कुछ गदरा जात, दाना वाना पड़ जात ना, जाए बजरंग बली बाबा के चढ़ाई देत एक आध 2 किलो। ना तो ऊपर पाद मचाई देहेन एकदम। हाड़! हाड़! ए मेघधर, हे। का हुआ भैया? कहो, तोहार पतोह इतना मनबढ़ भई बाटे, ये हमरा जम चरी जात काटत बाटे है। अरे भाई, ऐस कहाँ बोलता यार, देख हम कुछ चरी यार, जोन्हरी उन्हरी कुल बोए दे है हम। हाँ, अपन बोए बाटा, जौन अपन खा, आन आलम से कटवावत हा। अरे हमरे पतोह तोहरे आलम के काटे का? हाँ, पकड़े ही घर ले जाके बांधे ही, ठीक बा? अरे यार, ऐस तो नाई कह सकत हमार पतोह। नहीं, नहीं कह सकत हो, तोहार पतोह जौन सती सावित्री है ना। चला हम देखत ही ने। हाँ, आवा तू। चला। आवा। आवा, ऐसे झाड़ू लगाऊ ना, जइया हमार दुआर एकदम चिक्कन रहै, एक खर ना रहै, बताई देत ही। करियंडा माई तू ही लगाई दे। का करे हम लगाई? चोरी के कहे भो? के खेतवा में तो कहे हूँ। के खेतवा में हमार चरियवा काटेस बतावा? तू ही काटू। अब हम काटब हो, हमरे खेते में आई। काट के रखे रहू। हाँ, रखे रहे। उनका बतावे। ओ देखा, हम रखे रहे, तू काटू है। जल्दी जल्दी झाड़ू लगावा। लगावत है करियंडा माई। ज्यादा बोला जिन, बताइ देत ही, जुबान कम चलावा, हाथ ज्यादा चलावा। साफ करा हमार जल्दी जल्दी दुआरी, इधर बहारा, सही से बहारा, बताइ देत ही। एकदम फुहरिन यहाँ ही। पता न कैसे एका बियाह शादी होई गई, पता न के रखेस एका। बहुत ज्यादा करियंडा माई, तू जिन बोला करा। तू ज्यादा वज्जरिया हो, तू ज्यादा वज्जरिया हो, सही से झाड़ू लगाओ, ज्यादा बोला जिन, लगावा। मार गटइया कस सकता हूँ। कस दे, मर जाबू, जौन मेघ है सो। मर जाबू। हाँ, फटाफट लगावा, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी लगाबू। लगावा सही। हाँ, फटा सहूर नाइन, फुहरिन यही ने एकदम से। चोरावे का चट्टनियों के ना गजब चोरी करी। देखा भाई, देखा, तहरे पतोह है ने है। हाँ भाई, हमारे पतोह, का करतो पतोह ही है तू? कुछ नहीं। कुछ ना करत हो, चरियो काहे काटी लाइत है? हे तार मेहररुआ काटे रे करियंडी, तब हम लेके। अरे मोरे माई हो, देखा, के काटे रहा बतावा, तू काटू, हम पकड़े गए रे, ठीक है, हमारे खेत में काटत रहू। अब काटब हो। ऐसा ना टाइम डाल दे। चुप रह पतोह। देखा था भाई, हमार पतोह काऊ कहता है, ये काट रखे तब ले है भाई। अरे पगलेट, यह देखा था मुंह उठाकत बाटा ही है, हमरे सामने खोले बा, तोहरे सामने खोले बा है। अरे एकदम पगलेट हो गए हूँ का तू पतोह? हाँ, चोर रहा। कमा सहूर इनका सिखाया के था लाई बाटी ने। तू करियंडा माई, तू हूँ ढाक ला। हम तो ढाके नहीं है तोहर की ना, फुअर माई नहीं बनी है, ठीक है, गाँव गाँव छुछुआता ही है, चोरी करता है आन खेते बारी में। चोरी के है, लड़ता वही ना, पाई पाई करता ही नहीं। अरे भाई चुप रहा, हम देखा था चरी ओरी कुल बोए, लेकिन पगली ने पता न कहाँ चली गई हरी कुल। बुढ़ऊ तू ज्यादा जिन बोला, ये मुंह ना डाल दे। चुप रह, तो ज्यादा ना बोलता है, तू तो आए रहो इनका खेत में झूठे। बहुत ज्यादा बोलता है बहन के। अरे भाई, तो सनकी बाटे जानता है, इनका लिया जाए घरे, आज के बाद आओ जाए पर हमारे खेते अब में। हे सुना, इनका बांध के रखे रहा, बता देते, इसे फुहर पतो ना चाहिए। करियंडा माई, हमार हथो छोड़िन दा। हाँ, छोड़ जा, हे भैया, लिया जा। जा, जा, घरे जा। आज के बाद देखा के ना चाहिए मेरे खेत बारी, ना तो हम ना लील गाय के समझ के इनका मारू डारब। ना, ऐसा ना करे के चाहे केहू के साथे। हम मार देब, समझ लो। हाँ। हे, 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 जबान जिन लड़ाओ, जा घरे, ठीक बा? अरे तू कैसे? अरे का हुआ? का? चुप रहा। अरे पगला सही में सनकी है जाना, ई कुछ जानत नहीं। तू सनकी हो करियंडा माई। हे, हे, हे। इतना जा सही में हमार दिमाग पागल हो जाए। अरे। देख ले कैसे मारत भी पगले सही। ज्यादा जिन बोल। जा, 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 जा घरे जा, झाड़ू जा। झाड़ू ले, झाड़ू ले, ले। हमें ले झाड़ू जा। ले जाता हूँ, हाँ। जा लिया क्या भैया? जा। भाई, तसला उसला हमारे पतोहू के। तसला उसला कुछ न मिले, चोरी के हैं, तसला हम धइ ले, ठीक है? नहीं भाई, दे दे यार, ये कैसे होता है? नहीं, तसला ना मिले, ले चला जा, काट ले, मारा भाई। उतना चरी काटे ही ना, हम देबो ना तसला, ले जा। चल, चल, भाग चल। जा लिया के इनका, आज के बाद आवे ना चाहिए। वो देखा हो, बिलेती ऐसे टिपट टपट बोलत है। चला, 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 चला। तो खेत बारी ना रखा सकता।